राम बहादुर, हाँ हो भैया। हाँ भैया, आवा अंदर, तब तक तापते ही। आओ बैठा। बहुत जय राम भैया। जय राम। बहुत जड़ात है यार भैया। जड़ात तो है, कहा थई भैया। हाँ। तोहरे लगे आए यार। का भा हो? यार हमरे साथे चला, चलते हैं गौरीगंज। का करे? अरे यार नहीं, हमरे छोटकई बुआ के यार खिचड़ी नहीं पहुँची है, बाप हमरे कहत हैं ज्यादा है, वो नहीं जो ना दिक्कत हुई है। अरे यार तू चला जाता, बहुत ठंडी है, देखत है जौन कोहरा पड़ा है, हवा चलती है, बहुत जड़ात है यार। अरे यार चला चला हमरे सथवा भैया, हम अकेले यार जानता है गठरिया लेके जा न पउबे, आ तू रहबे सथवा त पकड़ू लेबे, वैसे मुँह बोलारा रहे, लौटानी चलवा हो जाए देर सबेर होए तो। अरे यार चला जाता, जानता है ठंडी बहुत पड़ती है भाई, परेशान ना करा। चला यार, तुका हम दारू सारू पिया देब, जौन कहबा खर्चा बर्चा कइ देबे। हाँ? दारू पियउबे? और का यार, चला तुका एक क्वार्टर रम वाली दिवा दे, बढ़िया पी लहा, और दू जने चला चला खोए, और लौटू आओ खोए आराम से। नहीं तब तो चला चलबे, चला। चला फिर आओ। हाँ। चला जल्दी। का भा हो बम बहादुर, काहे गड़िया बंद कर दा, पेशाब करबे का? अरे यार, पेशाब उसाब ना करबे, एका जौन मलवा उलवा लेहे बाटे दरिया उरिया, हाँ। एका ही पी लिया, वह देखा बुआ गौना देखात है, अगर हुआँ पीब्या तो हुआँ फुफ्फा अगर जान जइहें कि दारू पियत है ना, बहुत बिगड़िहैं। एक बारे कहते यहीं पी लिया तो फिर चला। चला ठीक। हाँ। गठरी यहीं धर दिया। ले का पकड़ा दरुइया। भैया राम बहादुर। भैया। अरे यार, बोतल पूरी खाली होइ गई, लास्ट पैक ये है। और जल्दी उठावा और आवा चली यार, नहीं देर होइ जाए, बुआ के यहाँ संझा होइ जाए पहुँचे में। भैया, भैया। हैं? भैया। भैया तो भैया। भैया राम बहादुर। हाँ भैया। अब दारू वारू खत्म होइ गया है। हाँ। पूरा बोतल खाली होइ गया यार। हाँ। आओ चलिए, बुआ के यहाँ नहीं देर होइ जाए यार। हाँ, चला भैया। चला। चला। ए यार भैया। हाँ? अब ठंडी बिल्कुल नहीं लागत है यार। हाँ। हाँ। चला ठीक है, फिर कौनो बात नहीं। लेकिन गाड़ी अब हम चलाओ, हाँ? नहीं, सही कहा था भैया, तू होश में है, तू गाड़ी चला, हम थोड़ा नशा में हैं यार। चला। आराम से राम बहादुर। बम बहादुर। हाँ? आज तो यार मजा नहीं आई हमका यार, एक ठे और मंगा लिया भैया। अरे यार, कहाँ से मंगा ली? तोका 100 बार बता चुके कि अब हमरे लगे पैसा नहीं ना एको रुपया। तोहरे लगे हो, तू मंगा लिया यार, हमसे बाद में ले ला। अरे हमरे ला पैसा नहीं ना, लेकिन एक ठे हमरे ला जुगाड़ है। जुगाड़ है? हाँ। बताओ कौन जुगाड़ है, बताओ। ई बोझुआ में का है? एमा गोहूँ है यार, बुआ के खिचड़ी पहुँचावे का है यार, तुझसे 100 बार बता चुके। अरे सुनबे तू एकदम वहाँ चूतिया यार, पैसा की जरूरत नहीं ना। तो? एका लई चला बेचा जाए, बेच के दारू पिया जाए। अरे तो यार बुआ का बताओ भाई, का लेके आवा ही? अरे हम बतावत है ना, बुआ बता दिन जाए कि बुआ गाड़ी खराब होई गए रही से, जौन गोहूँ रहन ओका बेच के, जौन हमरे ला पैसा रहन ओके बेच के गाड़ी बनवा दे। नहीं, सही कहा था यार राम बहादुर, एक काम करा, हाँ। जितना जल्दी हो सके बोरी लादा गाड़ी पे और चला एका बेच के बनिया के पहले दारू पिया जाए, ओकरे बाद बुआ के यहाँ चला जाए। गाड़ी, चल, गाड़ी हम चलाओ। ना, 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 गाड़ी, ना, हम चलाओ।